गहना के चोरा के लिया रहा? गहना? हाँ। दादा परदादा में, पुराने में, नए में? और हमार दादी रहीन। दादी रहीन। हाँ। ई मट्टी केकर है? प्रधान के, प्रधान के। प्रधान मिट्टी, उहे प्रधान हमरे घर दू टाली गिरवा रहे ना, नहीं मिट्टी है। देख राजू नहीं ते। अरे, जे मरा है तोहरे घरे, कु मरा हन, मट्टी बना हन। भूत। मट्टी मतलब केहू मरा बा? प्रधान गिरवाए दो टाली मट्टी जो रखे, ऊ मट्टी हम नहीं पूछत है, मट्टी जे मरा बा, ऊ मट्टी। पागल सारे नहीं ते। छिनारा के करे रहा? बाबूजी किए थे, बाबा जी, बाबूजी किए हैं, हाँ। क्यों? अरे ऐसे कैसे निकाल दिए वो? 4-5 सालों में तो कभी नहीं निकाले, आज एक बैग कैसे निकाल दिए? अच्छा, फिर से ज्वाइन नहीं करेगा वो? अच्छा ठीक है, रखो फोन। भगवान, ये आप मेरे साथ इंसाफ नहीं कर रहे, अच्छा नहीं कर रहे आप मेरे साथ। अब मैं कैसे चूड़ी खरीदूंगी, कैसे झुमका खरीदूंगी? बहुत नाइंसाफी करे भगवान, अब मैं कैसे ऑनलाइन कपड़े ऑर्डर करूंगी? वो भगवती काटू का मुंह जल जाए, हाथ जल जाए, सब जल जाए। का होता है, कैसे रोवत है? बाबूजी बोले हो। अरे बात कहा, साफ साफ बताओ, कैसे रोवत है तैं? बाबूजी बोले को बोले उसे। हट! कब बस पूछा थी बात का, बात का खाली नखरा में बोला था, इतना बड़ा थोबड़ा लेके। का बात का, बात ये खाली करे। बात का बोल साफ साफ। बाबूजी, उनको कंपनी वाले कंपनी से निकाल दिए। आई हो माई, देखा ये, देखा। अरे भगवान, अरे सारे 4-5 साल काम करे, सरवा हमरे बेटो निकाल दे, रे भगवान। ओकरे कंपनी में सारे आग लग जाए, आग। पूरा मनई जग राख हो जाए, खाली हमार बेटो बचे। बाबूजी, वो पहले ही निकल गए हैं। हाँ? हाँ। दोबारा आग लग जाए, सारे दूध आग लग जाए, ओकर कंपनी पूरा जर जाए, मनई कुल जर जाए, मर जाए सारे कुल। अबे लुट गई मैं, बर्बाद हो गई। का भई दीदी, काहे के रोवत हो? क्या होगा छोटकी, कुछ नहीं हुआ। तब इतना टेंशन काहे के लेत हो? अरे तो क्या करूं छोटकी, मेरे उनको कंपनी वाले कंपनी से निकाल दिए हैं। हाँ। हाँ, कंपनी से निकाल देन तो का भई, इतना टेंशन जिन ला, दूसर कंपनी में लग जाइहैं भैया। गजब बतियावत है, गाजर मुरई समझे का लग जाइए। अरे बाबू, गाजर मुरई ना कहत है, कहत है भैया इतना अच्छा है, दूसरे कंपनी में लग जाइहैं ना। हाँ, हाँ, क्यों नहीं? टेंशन जिन ला दीदी हो। देख रहे बाबूजी, ये जब भी आते ना, मेरा मजा लेने के लिए आती है। देख रहे कैसे हंस हंस के बोल रहे, "फिर से लग जाएगा, फिर से लग जाता तो क्या मैं रोती?" हाँ, पता न कने कंपनी में कब लागे, कब ना लागे, पता न घरे आए। अरे खेत लिखवैया रे, महीने में पैसा भेजे 50-60 हजार रुपये खेत लिखवैया रे, अब वो चला गया हाथ से। बाबूजी, मुझे लगता है ना, हमारे घर में किसी ने भूत कर दिया है, इसीलिए आपका पेट देखे नहीं, पानी जैसा हरदम झरता ही रहता है और मेरा पेट पक से फूल जाता है, पक से अंदर हो जाता है। बाबूजी, हमारे घर में पक्का किसी ने भूत वूत किया होगा। सही कहा थे पतोहिया, एक नंबर बात कहे, जाने कौनो हमरे घरे में कुछ करे हैं, हमरो अंदर ना कमजोरी है, हमार उठत ना है अब, जाने मतलब हम खड़ा होइ नाहीं पाई। हाँ। हमरो कमजोरी आई गयो, हमरो पेट झरे लागत है, चला चलत हम गिर जाइत है। हमें लागत ने हमरे घर में कौनो भूत प्रेत के साया है। हाँ बाबूजी, हाँ, देखे नहीं, ये सब देखिए, मक्खी ऐसे भिनभिनाते रहते हैं जैसे कोई मरा हुआ मुर्दा का खून रख दिया हो बाबूजी। हाँ, पतोहिया सही कहते। एक काम कर, हम बहुत बढ़िया खे ओझा जाने थे ने, ओके लेके चल, दिखाए अपन घर, जाने? चल, हाँ, ये लगे चल। हाँ बाबूजी, हाँ, चल। दरवाजा बंद कर, चल, चली। हाँ। दरवाजा बंद कर दे, बंद कर, चल, चल। अब एकर निचारा निकालब कि हमरे घरे में का करवाए बा, का ना करवाए बा, या टोना बा, टमाना भूत बा, अगर पाए जब ने मारब उनका काट ना, हाथ गोड़ को काट ना, चाहे मेहरारू, मेहरारू मारा गोड़ कर जाए। चल, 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 तो ना कर, चल। उस्ताद! हट सारे नहीं ते। का रे? ई क्या था ई? तू सटा था, अब ग्राहक के समय आई है, तोहाँ चौरी बैठे के चाहे। सारे नहीं, जब तनकी रोमांटिक होइत है, और ते पागल सारे नहीं ते। सही बताई रानी ने। हाँ। पहले सांस ले ली, थक गए। हाँ, बहुत जमत हऊ आज। सही में? तू एकदम ओझाइन लागत हऊ। लेबे का? चालू रहा, चालू रहा। चला, चला बैठा, टाइम होइ गया। अरे बाप रे, थकाई लग रानी, मजे डांस होइ गया। बीच में बैठबा, कमहर बैठबा? वही बैठ गया था भाई, ओझाई सिखैया है तू। अगरबत्ती खाली होई, अगरबत्ती काहे ना आए? अरे उस्ताद, तू ना जाना तो काल कहाँ काम चला रहा? अब तोहरे जेब में हाथ डाली ते चवन्नी मिलबे नहीं करे। कहाँ से रहे? जब तू गजेड़ी होइया, नशेड़ी होइया, जौन पैसा पैबा का देने जाबा, जौन शुरू लेवा कहाँ से रहे? जिंदगी भर ये करबा, ओझैये सुखाइए, कबो बियाहो करबा? भगा के लेके आई बेटा के थे बिदा। अरे हमार रानी, ओझैया करत है यही बदे। पहले ओझैया कई लेई एक आध साल, एकरे बाद 10-15 लाख रुपये के व्यवस्था कई के ने कतौ जमीन लेब, एकरे बाद फर्स्ट क्लास घर बनवाएब। और वही घरे में तब रहब, तब ओझाई फोझाई कुल बंद होई जाए। पहले कमाए त लेई रानी, तू अपने घरे से भाग के आई हऊ, हम अपने घरे से भाग के आए। अगर हमने ऐसे ही जौन हो रोडे मांगत खात हमने के बीते तब तो बेकार बने। जब बढ़िया शीश महल बनवाए के रहा जाए तब ये, हाँ, भगाए के ले के साथ, लेकिन बढ़िया से बाटे। हाँ, सही कहा थे यार। ए उस्ताद, तब हमें मंतरिया हमें दे दे, जाके अपन प्यार सार करे, हम कमाब अपन, अपनो बियाह शादी कर लेबे ऐसे। जैसे हम कइ ले हई ने, ऐसे तू ना कइ पइबे। अगर ऐसे तू करबा, तोहरे गड़िया बीसन लात परी है। तू है बकलोल। मंतरिया नहीं दे देबे, नहु बियाह कइ ले भगाई के। देख, ग्राहक भराक आवत हन कि नहीं? अरे उस्ताद, एक बुढ़वा, एक मेहरारू आवत है। हाँ? हाँ, हाँ, तैयार हुई एकदम। सुना, एक बात सुन ले। का? जैसे काल एक्टिंग कर रहा हूँ फर्स्ट क्लास में, अगर चुरैनी वाला नाम ले ली, तोहरे ऊपर चुरैन बोलाई, तो एकदम अखियाँ उखियाँ लाल कर दिया करे। एकदम सिनेमा फुला उस्ताद! गड़िया में घुस गया घोड़ा के साथ। हर बाती में उस्ताद। हाँ, देख नहीं कौनो ते। ठीक बने? हाँ। बढ़िया से एक्टिंग करू। ठीक बाटे। ना, हाँ, चला। तैयार हऊ ने? हाँ। हाँ, तैयार रहो। एकदम चपी रहो। ऐसा लागे ने, चुरैन बोलाए तो ऐसा लागे शैतान आ, वो हिसाब से एक्टिंग करा करा। ठीक बाटे। और का देंगे, कह देवा करा के ले जा, छोड़ बैठ। अरे उस्ताद, वहाँ का भौजी पिछवा पड़ा है यार, ध्यान दे, ग्राहक आ गए हैं राजू। अरे वो जवान अगरबत्ती लिया है, मुर्दही अगरबत्ती धरता ही नहीं बे। कितने वाली लेके आ रहा हो? अरे 20 वाली। 20 वाली। पैसा दे, 50 रुपये लिया, 20 वाली ते 30 रुपये का भे? खाई गया का? अरे भाई साहब, उस्ताद, कमवा उहै करी। मतलब 30 रुपये खाए ले गए लागत है। खाए ना लेगी, उधार रहा, दे। हाँ। जल्दी जल्दी करा, आवत बाटे। हे भौजी, दाब दे। काव दाब देबा हो? अरे भौजी, हे नेबुआ, बहुत मजा आवत दाबे में। दाब दी? दबता न का, हमसे पूछत है। उस्ताद। ये क्या है रे? अरे उस्ताद, नेबुआ हम सोचे ऐसे दाब के फाड़ देबै, उस तरह काटे के पड़त। अच्छा। हाँ। जौनी दिन हम दाबब ने, त कच्च देनी गाड़िया से निकल गया है। घोड़ा के सार, तू बहुत ज्यादा दाबे के चक्कर पड़ा था, देखत है। जब मौका पाइए था, नेबू लेके दाब दे भौजी, दाब दे। इहू नेबुआ दबाई सकत है, नहीं आए। अरे उस्ताद, अरे भौजी, हम थोड़ा मजाक कर लेत है। तोहूँ के दबावे में बहुत मजा आवे। पतोहिया ईंटा उंटा ले दे दी का? नहीं बाबूजी, बैठ ले रही हूँ। प्रणाम बाबा। बाबूजी, बाबा अभी सुगंध ले रहे हैं। मोतीचूर लड्डू सुगंध लेकिन का? पता नहीं। नेबुआ है। पका नहीं। ना खाबा? बाबूजी। पतोहिया बची रहो, पतोहिया बची रहो। काट दे, उस्ताद। प्रणाम बाबा। पा लगी बाबा। सही में गिरा का? बतावा। अइसा ना बाबा, हमरे घरे बहुत समस्या बा जाने। पतोहिया बताओ कवन कवन समस्या बा? हमार बेटवा, हमरे बेटवा के नौकरी छिन गई। अइसन है? कतल ना करे को साहब। बाबा कतल करबा का हमारे? इहाँ बिना समस्या केहू ना आवत। हाँ, हाँ, उ तो बा। अइसन जेकरे गाड़ी अटकत है ना, उहइ आवत। मतलब बाबा, हमरे में इतना कमजोरी आ गया होने, हमार ना उठत। हाँ? मतलब हम ना उठ पाए, कमजोरी हमरे आ गया है। अच्छा। हाँ, और हमरे पतोहिया के रहि रहि पेट फूल जाए, रहि रहि पचक जाए, रहि रहि फूल जाए, रहि रहि पचक जाए। हमरे घर में इतनी माछी हैं, इतनी माछी हैं, जाने। पता ही बताओ, और कुछ बताओ, बताओ। उस्ताद जी, क्या और समस्या है? बाबा जी ना, वो मेरे हस्बैंड को आज कंपनी से भी निकाल दिए हैं। हम लोग रोड पे आ जाएंगे बाबा जी। देखिए, कोई कुछ किए है क्या हमारे घर में? देखा बाबा। माथ पटका इहाँ हटावा जिन। हाँ? माथ पटका इहाँ हटावा जिन। हे बाबा, कसम खा, हमार गर्दन कटबा चाहे उठाए रहे। काट देब। हम ना झुकाई तब। लापरवाही करबा त काट देब। गर्दन झुकावा, यहाँ से पता चलत है। हाँ। पीछे होइए। ये हमार पतोह बाबा। निहुरा, निहुरा, निहुरा। पीछे रहिए। का उस्ताद, इतना भूत है सारे, एकदम पानी पानी कइ दिए हैं। समस्या बा तोरे घरे के ऊपर। हाँ बाबा, बहुत समस्या बा, तब कहा थी बाबा पकड़ लेन। हाँ बाबूजी, देख रही हूँ। समस्या बा। कुछ लियाई है? का बाबा? चूल्ही के माटी, चाउर। हाँ, चाउर लिया है, चाउर लिया है। लिया है? चाउर दे, पता चाउर। हाँ, बाबूजी, मैं कुछ भी नहीं लाई। कौनो बात नहीं। मेरे पैर का धूल ले लीजिए ना। हाँ, माटी उठावा वहीं से। तो उठावा माटी। गुरु प्रसाद। डाला। अपन नंबर ले लिए। हाँ। पद्मावती ले लेना मुझे। पद्मावती। पद्मावती। इतनी देर से देख, रानी वो इतनी देर से देखा जने, का समस्या बा, का दुख बा, का तकलीफ बा, का समस्या बा, जानी, जानी, करावा, जानी वो इतनी देर से देखा। गहना के चोरा के लिया रहा? गहना? हाँ। दादा परदादा में, पुराने में, नए में? हमार दादी रहीन। दादी रहीन? हाँ। ई मट्टी केकर है? प्रधान के, प्रधान के। प्रधान मिट्टी, वह प्रधान हमरे घर दू टाली गिरवा रहे हैं, नहीं मिट्टी है। बे तराजू नहीं ते। अरे, जे मरा है तोहरे घरे, मरा हन, मट्टी बना हन। भूत। मट्टी मतलब केहू मरा बा? प्रधान गिरवाए दो टाली मट्टी जो रखे, ऊ मट्टी हम नहीं पूछत है, मट्टी जे मरा बा, ऊ मट्टी। पागल सारे नहीं ते। तो केहू मरा बा? हाँ। हैं? हाँ। के? हाँ, हाँ, वह हमार मेहरारू, मतलब दूसर रहीन का? हाँ। छिनारा के करे रहा? बाबूजी किए थे, बाबा जी, बाबूजी किए हैं, हाँ। हाँ, छिनारा हम ना करे रहे, मतलब छिनारा, उ जवानी के जोश में होइ ये छिनारा फिनारा। हाँ, छिनारा हमसे ना करे, एमन ओमन ना करे हमसे। नहीं, जब बुढ़ाई नहीं है करे, बुढ़ाई नहीं है। अरे, हमारे बगल में एक आंटी है, उन्हीं के साथ पकड़ा गए थे हमारे बाबूजी, छिनरा ये किए हैं। अरे यार बाबा, कहा दी। समस्या देखा, समस्या उ कुल मत देखा, छिरी छिनरा वाला बात का। नहीं, देखी था तो हम जड़ से देखी थे एकदम। सारी समस्या यहाँ दिखात है, नाचे लागत गज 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 गज। और तोहार बहुत कुछ मन दिखात है। ओके, कुछ तो दो हिस्सों के, ओके, ऊपर से रिटर्न गाड़ी ला, रिटर्न गाड़ी ला, चलावा दी पटरी पे, रिटर्न ला, रिटर्न, रिटर्न, ओके, ऊपर नहीं जा। रिटर्न ले ले, रिटर्न ले ले, रिटर्न ले ले, हाँ। उठ, उठ। देख, देख। अच्छा, ठीक, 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 ठीक। ऐसा ना हो, तोरे घरे के ऊपर जौन समस्या बने, हाँ बाबा। ओके हम बुलावे चलत है। वो खुदे मुँहे मुँह बकरे एकदम। कैसे आए, काहे के आए, के भेजेस, काहे का, कैसे सारा बताए बहाए। हाँ, ये बाबा बतावा। चलनिया के ऊपर बुलावत है हम, चलनिया के ऊपर। पिलाइने के ऊपर? चलनिया। अरे यार, हम हुआ कहीं पिलाइने के ऊपर मत बुलाओ, पिलाइने के ऊपर। हमारे पतोह के ऊपर बुलावा, हमारे पतोह के ऊपर। चलनिया। हाँ, वो चलनिया। आ। अरे बाबा जी, मेरे ऊपर बुलाइए ना, दूध का दूध, पानी का पानी, सब कुछ पता चल जाएगा बाबा जी। मेरे ऊपर बुलाइए। हाँ। उस्ताद! ई कुल फाइनल करबे ना करे, चापे चालू करे। ऐसा ना हो। जी बाबा जी। बुलावे के तोहरा ऊपर बुलाई दे। हाँ, हाँ, बुलाइए। लेकिन जैसे कहो तोहर आदत ना हो ने, अब एक एक हजार सैकड़ा जब वही, औते मन फाड़ दे बिचवा में से, कर्र से नहीं फाड़ जाए। करकराज फाड़ ये, चढ़ी बैठी, मोरवा टूट गया, जिभिया, आई, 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 जिभिया लटक जाए। अब एकर का हो, यहाँ रोज जो ना कोई, ओ, शम बड़ा रहा, हाँ। शेर भाई, शो, रोज यहाँ पूजा पाठ करत करत, अब, मतलब, कैपेसिटी बढ़ गया है। हजारों शैतान रोज आवत हैं, चुड़ैल शैतान से। कैपेसिटी बढ़ गया एकर, हाँ। अरे, बड़े बाप रे। बोलाई? नहीं, बाबा जी, कौन तोरे ऊपर बोलाई? ना, ना, ना। करे, मेरे पतोह करो, ये करे, ना, हाँ? ना, ना, बाबा जी। मर जाओ तो हम कैसे जियब? हाँ, अब जाना कि 15-20 भूत आए के फाड़ चुका है, लेकिन, मतलब, थोड़ा और पीछे हुआ, थोड़ा और पीछे हुआ, और पीछे हुआ, और पीछे हुआ। दाड़ी बाबा, पता नहीं कोई देखा, सारी समस्या जौन बा, किया हो, करावा हो, धरावा हो, गाड़ा हो, निसारा हो, निकार हो, भूत हो, परेत हो, चोर हो, चंडाइन हो, जो जवन हो, सारी समस्या हमरे चलनिया के ऊपर दोनों खचाक से आओ। हाजिर हो जाओ, मुँहे मुँह बोल एकदम। मुँहे मुँह बोल, मुँहे, बोल, बोल, बोल। आ! शर्म लागत है, हम ऐसे मत ताकने ते हम कुछ कर ना सकित। हमरे आँखों को मारे ना आवत, हम आँखों को ना मार सकी, ना तुम्हें प्यार कर सकी। हाँ, पतैया, तू टेंशन जिन ले, हम बाटी। बोल का करे भी तो बुलाए मैं। अगर बुलाए दे तो आँख मार बटा ले तो का हमरे पास थूकी। हाँ। बोल जल्दी, का करे भी बुलाया? हाँ। भैया तो है ले ही। अरे मतलब पैसा कभी। भैया ले हैं? शांत रह, पतई, शांत रह। बोल, अब बोल, एकरे घरे में कैसे आए तैं? ये का ले जाए बिदा? बाबूजी। हाँ, हाँ, के ले जाए बिदा हो, कौनो घास मुरई का, मुरई, गाजर, मरचा उरचा बारे जेबू का, भिंडी हो का ले जाबू तोड़ के? हाँ, जे आए को छुबर मारो, हाथ कट जाए, चाहे भूत है, चाहे मनई। बाबा। मरबा? हाँ, नहीं बाबा, तू मर। बोल रे, कैसे आए थे? बताए तो, एका ले जाए बिदा। अरे, ओके ले जाए बदे यार, अपने मनई से आए, कौनो भेजे न, कौनो कराए, धराए न, कि इसे ते अगले घरे में आए है। का करे बताई? न बताइबे? नहीं। न बताइबे? न बताइबे? नहीं। मार तेरे चापा भाई फाड़िया कच्ची कच्चा। ला बता। ला जल्दी, मुँहे मुँह पकड़वा, कट, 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 कट। मुँहे मुँह, मुँहे मुँह, मुँहे मुँह एकदम पकड़वाई दे। हाँ। अब बोल, के भेजस तई की? एकर पड़ोसन। पड़ोसी? बाबूजी। पड़ोसी, पड़ोसी करे बा तोरे घरे में। अब कहाँ करे बा? बोल, घरे में गाड़े बा, दुआरे गाड़े बाटे, देवाली में गाड़े बा, कहाँ गाड़े बा? बोल फटाक फटाक, बोल। एकरे घरे के देवाली में। घरे के देवाली में, घरे के देवाली में एके गाड़े बा, तोहार पूरा खानदान परिवार खतम करे बटे, पूरा खानदान परिवार। अबे तक कौनो समस्या घरे में ना ए चंदारा आवत हई, ए चंदरवा आवत हई रे, तई बतावत हई कि हम बाबूजी, तबे मजा लेवे आवत हमरे घरे ऊ। हमरे बेटवा के नौकरी चली गई, हमार खड़ा ना होत बा, मतलब उठ नहीं पावत है। हमरे पतोह पेट फूल जात बाटे बिना। का चाहत हो? बाबा जी, मैं ये चाहती हूँ ना, जैसे वो कुत्ती मेरे हस्बैंड का नौकरी चुरा दिया है, वैसे उनके हस्बैंड का मुंह ऐसे टेढ़ा हो जाए, उसका हाथ पैर सब लूला लंगड़ा हो जाए। और जैसे ही वो भूत हमारे घर में आके तांडव करे, वैसे उनके घर में जाके तांडव करे। अपाहिज बना दे, अपाहिज। हाँ बाबा। हाँ बाबा, बहुत परेशान है हमारो। माने अलटा पलटी। पलटी। हाँ। हाँ बाबा, हाँ। ऐसा रे, ए, जवने गोड़े से आई है, वही गोड़े से ओकरे घरे में जो, और सीनवा चढ़ के दाब दे, गच्च देनी। न जाबे ऐसे ही, ओकरे सीने चढ़ के दाबब। न जाबे? न जाबे। न जाबे? न जाबे। जबरी करबे? हाँ, करब। चलवा, चक्कू दे, चक्कू देते। दुहाई दी बाबा, तनी बेर से देखा जौनो जबरदस्ती करत है। जाए बदे तैयार ना हो तू। जाए, चुप है, चुप है, चुप है, ले, ले। ले रहा। ले, ले। अच्छा, ठीक बा, जाए? ठीक। करे न जाबे? न जाबे। न जाबे? न जाबे। न जाबे? न जाबे। न जाबे? न जाबे। वस्ताद, ई तो जानी सुनी आवाज लागत है। कैसन आवाज लागत है? सही समझे। कतो हमरे आड़ी लखे है क्या? तकलीफ होता। का रे, जाबे कि ना जाबे? अउ धक्का दे।